बहुत बढ़िया चाय बना है मोटका बहिनी, बहुत बढ़िया चाय बना है। अइसन तो हम जिंदगी में ना पिए रहे, लेकिन बहुत बढ़िया चाय पाए गए ना। सही अम्मा, बहुत बढ़िया है चहवा। एक ठो हमरे बनवारी है, वो तो कब्बो ना कहिए कि आज ई नीक का चीज करे ही तू। हमेशा जब देखा बुराइये करत रहत है, जब देखा तब। का रे मोटका बहिनी, यहाँ से बजरिया कहूँ दूरे है का कि अभी दमाद बाबू नाई आए कजुइया मुर्गवा लइके? कहाँ रहि गए अभी तक दादा? ए अम्मा, बजरिया बहुत दूर नाई है, इही डिहवा है, लेकिन का बताई, उ दहिजरक पुतवा बनवरिया देख लिया होई चार ठो मेहरारू, वही मेहरात होई, रुक गा होई, ओकर कौन काम है? यहाँ बैठ के तू अगोरा, उ काजू बादाम आ मुर्गा खवाई, देखे अब्बे कितना उलावत है। हाय रे मोरी मैया, सही बहिनी, एतना कलजुगिया है हमार दमदा, हम तो नाई जानत रहन दादा, ये हम यार का ई दम मर्द है। होई दादा, अइसन भगवान केहू दई रुआजी ना करे कि केहू के अइसन दमाद मिले, कलजुगिया, कलजुगिया। ए अम्मा, जौन 2000वा दिहे यू कि जाओ 2 किलो मुर्गवा लइया, आ एक पैकेट काजू, एक पैकेट बादाम लइया, उ दहिजरा पुतवा पहिले उ नाई खरीदी, पहिले आपन सिसिया खरीदी, सिसिया जौन चढ़ावाला, तब कौनो काम ओकर। उ जौन अम्मा पैसवा तू दिहे नाई हू 2000वा कि जाओ लइया 2 किलो मुर्गवा, एक पैकेट काजू, एक पैकेट बादामवा, तो उ जाना तू मुर्गवा केतना लाई, 1 किलो लाई, आ काजुइया बादामवा एक एक पैकेट कहाँ लाई उ? लाई अब 10-20 रुपया के लाई धई दियाई। पहिले ई कुल नाई खरीदी, पहिले आपन व्यवस्था करी आपन, तब कहूँ तहार लइके आई अब झूमत झामत। जानियो, पहिले खम्भवा आपन चढ़ाई लियाई, तब तो मुर्गवा लाई कि वैसे लाग धई दिन दहिजरक पुतवा। वैसे हम नाई कचान हन अम्मा, वैसे हम नाई कचान हन। ई दहिजरक पूत से पिए से एतना हम कचाई गा हन कि का हम तोहसे बताई। बड़की जीजी, हाँ, आवा, आ, यही पिछावा तरफ ये हन, हमहू हमार अम्मा चाय पीथन, यही आवा। गुड़ खाए ला हमार बड़की जीजी चाची। फिर आई गे रे शहरी भाषा बोले। गुड़ खाई लो, गुड़ खाई लो, कहीं नहीं बताई। गुड़ खाई लो, लो नहीं कहा था, गुड मॉर्निंग कहा जात है। अपने देहाती भाषा में सुप्रभात बोल, सुप्रभात बोले को तो बोल। कौनो नियम है कि शहरिये मनई बोलिए जीजी? अरे हमारहू सब देहातो के मनई बोलत हैं। अरे हमरे चिनकिया के पापा दिल्ली से आए हैं तो वनही एक से एक सिखावत हैं, तब बोली थन हमहू। हे सुन, हमरे लगे गुड़ खाए ला, गुड़ खाए ला करे अब आए ना। ते और तोरे चिनकिया के पापा वही वर बोले, समझे? आ हमरे लगा बोलबे तो मारब एक लात चढ़े लात कि जाए कोई शहरों में गिरबे। अरे दादा, एतना हाइफर होई जात हिउ, का बताई, तनी से कुछ कहे। अरे शहरी भाषा हुए तो तनी मनी हमहून के सिखे दियो, कि नाहीं सिखे देबू? एतना तू हाइफर हुअन जात हिउ, रहे दियो। अपनो गाँव बिहार के गाँव भुचड़ी बनत हिन, हमरन के बनावत हिन। रहे दे दादा, नाहीं बोला तोहरे सामने। अरे हमार बड़की जीजी आ चाची चाय पियत हिउ। खाना वाना होइगा का जीजी? हाँ बहिनी, होइगा खाना, रोटी भात बनाए हन। अइहे बनवारी हमरे गाँव हम मुर्गा लावे, मुर्गवा लइके आवे तब बनाई। आई माय गॉड, का फुरे जीजी तोहरे मुर्गा बने जात है? अरे हमार जीजी, मुर्गवा सुन के तो मुँह में पानी आइगा। अब तो हम खाए के जाब। हम यहाँ से अब डोलब नाई। आज जिज्जी के हाथे मुर्गा खाए के तब्बे जाब। हे जिज्जी, दे देबू ना मुर्गावा, हमहू खवाए दे तब जाब। हाय देख लियो, घर बसा नाई, भिखारी कटोरा लइके चला आई। खाई लिहो दादा भतार काटो नहीं ते, खाई लियो नहीं तो, हाय जावा माई धई ले नजरी आई देबू तुहू। खाई लिहो दादा। ए हमार जिज्जी, हम घरा लइके जाब नहीं, मारे कुल लेहड़ी है। अब लइ जाब त एक्को पाइब नहीं, यही खाए के हमार जिज्जी जाब, ठीक है? हाँ, कहेन तू रे भतार काटी दलिद्दरिनिया, हम जानी थे, ते आज के दलिद्दर ना हो, बहुत जमाना को। खाई लिए, एक नहीं 10 दाई कहीं खाई लिए बाप, खाई लिए, नहीं तो नहीं खावे ते जतने नहीं खावे, उतने जोसे ज्यादा हमरे इनके पेट खराब होई जाई, एकदम से हैजवा माई पकड़ ली, समझे? अब कहे ना, अब खा तब जाए। आओ ललका दखिनहा बहिनी, आओ बैठो यहीं। काहे खड़ी हो? खाना वाना होइगा का बहिनी? बनाए खाए भइउ? ठीक है हमार चाची, होई गइगा खाना वाना। त कहन ला अपने बड़की जीजी से तनी भेटाई आई, आपस तनी भेंट मुलाकात कई लेई। ए चाची, जानत ही जो हमरे का खाना पानी होई जात है ना, त हमरे ही अपने बड़की जीजी लगे आई थन, दो चार झोंक बतुआवत है, तो ही सोचेन लाव आजे जाई तनी आपो ही, तब दो चार झोंक बतुआई आवा जाए, सब प्यार का बैठ के का करा जाई। और अपने बड़की जिज्जी से हमरे जौ दिन मिलब नाई ना रोज, तौ दिन हमन का चैन नाई रहत, चैन। हाँ बहिनी, हमरे मोटका बहिनी जब जात हिन ना, तो तोहरे दूनो जने के बारे में बहुत बात बतुआत हिन। कहालिन कि हमार ललका दखिना बहुत पक्की सहेली हुए, आ उनके बिना हम नाई रह पाए, उनहू के दिल मन नाई लागल, बहिनी जाली नइहरे तब। अरे माई रे दादा, अरे दादा रे दादा, अरे बाप, मर गया, अरे बाप, अरे मटकी रे, अरे दादा, अरे दादा। लागत है झिनकुआ दादा आई गए। लागत है मुर्गवा लेके आए तो गड़हुआत आवत है, काहे इतना कहरत आवत है? ई का भा हुआ झिनकुआ दादा, का होइगा? ई पी खाए कहूँ ढमलाई गए हो का? ई कैसे चोट वोट लाग गए दादा? अरे मोटकी, तोका हमेशा हम पियक्कड़वे नजर आइथन का? जब देखो तब पिए पिए, दिनों रतिया हम पीते हैं, जितना हमें बदनाम करे है। तोरे नाते चोटान हम रे, तोरे नाते, तोरे नाते रे मोटकी, तोरे नाते। हमरा नाते? हमरा नाते कैसे चोटाए जाबो? पी के कहूँ चार ठो मेहरारून के छड़ा छड़त रहबो, मेहरात रहबो, त लतवन मुकवन कचरे होइए। और तोरे नाते, हम्मे कहे भर ना बताई दीथन। हे दामाद बाबू, हे दामाद बाबू, सुना बताई, हमरे समनवा तोहरे कैसे हिम्मत भा हो हमरे बिटिया के डांटे, हाँ? चार मेहरारू में तू आपन डुडुआत रहो पी के, तो मारे होइया, कूचे होइया, तो तू हमरे बिटिया काहे इल्जाम लगावत हो, हाँ? ई कौन आदत हुआ? हमरे रहे पे तू हमरे बिटिया के डांटत हो, तो ना रहे पता नहीं का करत होबा, ओका जिए ना देबो। इतना सोच ले, बहुत खतरनाक मेहरारू हन, इतना याद कइ लो, नहीं तो अब्बे एको इज्जत छोड़ब नहीं तुहार, बताई दीथन, जाने कि नहीं, हमरे बिटिया कुछ कहे भर ना। वो तो पता है दादा, कितना तू खतरनाक हियो। अपने तो कौनो करतूत रहा नहीं, एक तो बिटिया बांध दीनी, मोटकी हथी नंदो हमरे गले में माला, इहो कौनो करतूत नहीं है, एकदम से हमार जीव अनिच्छा होइ गया, इतना हम कचाई गए हैं दादा। एक ठो तो अपार करबे करे रही, ये बुढ़ियो आई, बुढ़ियो ही हमरे गले का माला बने। अब का करी दादा, इतना कपछाई, इतना कचाई, का करी बपई रे बपई। हे बनवारी, हे बनवारी, अब बताइबा का भा है? कौन मेहरारू कूचिस, का बा, का नाई भय, बताइबा कि हमहू कूची ऊपर से, कि कूच दी लतवन मुकवन, जा खटिया चबदा रहो, वहीं सूतो दिना रात, बस सही होई जाओ। बताइथन तो रे मटकी, तोरे नाते, तोरे नाते रे मटकी, और का? हे मना कहा था, उठ जाए, आ लतवन मुकवन काट दिए, बस ई सही होई जा। दहिजरा क पुतवा, दहिजरा क पुतवा का जाने कहाँ पी के, लोट के, मार कूच कई के आहा है, और हम्मे फंसावा था। दहिजरू पूत, सुधे रहो, नहीं तो अब कूचक शुरू करब, उठ गए ना, तो तना याद कई लिहो कि केहू लतियाई सी। इहे मना कहा था, इहे गरम का चहवा फेंक दे मुँहा पे। हमरे नाते कैसे रे, हमरे नाते कैसे? बताओ, बताओ रे। बताइथन तो रे तोरे नाते, जौन तोर अम्मा आही, कहथिन हमार बिटियावा दुबराए गई। तो सुन, जौन दिहे रही पैसावा कि ले आओ मुर्गावा, तो कहे ने कि 2 किलो वाला जगह 4 किलो लाई ली, आ 4 किलो लिहन मुर्गा, आ पैसा भय खत्म। आ जौन कहे रही काजुया बादाम वाले आ, तो अब काजू बादाम का पैसा नहीं बचा, तो सोचे ने गए काजू बादाम के दुकाने, तब रखा रहा वही काजू बादाम, तो सोचे लाओ झटक ली, बस झटके, बस जौन दुकानदारवा के मेहररुआ रही, वह देख लीस, बस पकड़ लीस, और लाते मुका झाड़ू डंडा से लेह पिटाई, लेह पिटाई। भाई, आखिर केकरे नाते? तोरे नाते तो, जौन कहथिन कि हमार बिटियावा दुबराई गई, अब चोराइन तो पकड़ गए तो मार नहीं खाए तो का हमें आरती के उतारी का? पर आखिर तोरे नाते तो मारे, कौने हुआ सा तू दुबरानी हूँ, चौनवा चाने से बैठी हूँ, मोटिया, कहाँ जाने कौने आँखी डबल बैटरी लगा ही, धपक बिलगा तक हमार बिटियावा दुबराई गई। आए, बड़े जनी काजू बादाम चोरावत रहीन। चोरियो करत है काजू बादाम के, दादा रे दादा। नाही, हम चोरी नाही करी थन कब्बो, लेकिन हमार हालात हमसे चोरी करावत है। यह मटकी के नाते मटकी। तब काहे नहीं दू चार पैसा कमाउत कि कमाई तो भरपूर लाग घरम धरी, ना चोरावे पड़े, ना लात मुक्का खाए पड़े। काहे करे गए रहो चोरावे? आउते बताउते, या दुई पैसा रखे रहते जेबियन तो खरीद के नहीं लाउते तो मार खाते हो। ज्यादा बोले भर ना, हमरे ऊपर इल्जाम लगाए भर ना, नहीं तो जौन बचा कुचा है ना, अब चटनी हम बनाए देब हम, नहीं तो सीध के चला जाओ भीतरा। बस, एतने में खैरियत है तुहार। या मटकी, या मटकी, ना बोल तो अब ज्यादा, तनी से सुकून के तेल चाहे नूरा मिंटवा हमरे पिठवा पिठिया में, अब गोड़वा में कुल लगाए दे, बहुत पिरात है। अबही तो हमरे देही में जांगर है नाई, अभी तो हम कुछ कर ना पाए। पहिले हमें लाओ मुर्गा, आ लाओ पहिले हम बनाई चटक के, तब कहूँ खाब त कहूँ हमरे जांगर लागी, तब तोहरे सकून के तेल आ नूरा मेंट लागी, नहीं तो नाई लागी। ई मुर्गावा का झरवा कहाँ गए? की हो दई आयो? या मटकी, वही मार पीट के आगे मुर्गा कुल छुआर लिहिन रे, छुआर लिहिन मुर्गा। लगाए दे तनी सा कुनवा तेलवा नूरा मेंटावा, बहुत पिरात, बहुत मार मारिन ही। काजुओ बदमो चोरावत रहे, नाई दिहिन, मुर्गवा तो छुआर लेबे करिन। जा बड़की जीजी, बड़कनू भैया तोहरे खंती एतना करिन चोरी चंडलई, आ तू कहत मुर्गा ला बनाई, आ जाती नाई लगाई दिया तू नूरा मेंट सकून के तेल हुआ, कौन मेर कहू दादा? नाही रे मटकी नाही, जाए भर ना नूरा मेंट सकून लगावे, बताई थन, एकर करनी एका खाए, काहे ना ये कमाते धमाते, जब कमाई तब हमार बिटिया करी, नहीं तो नाई करी, समझे कि नहीं? करे ना रे। एक नागिन तो घर में बैठी रही, एक नागिन और आ गई। का जाने कहिया ई जाई दादा, जाए। दहिजरू पूत नहीं ते पहिले तू मुर्गवो दई आयो और कहा तो नूरा मेंटो लगा। काहे लगाई? हमार मुर्गा लेके आ तो तोका नूरा मेंट लगाए, नहीं तो नाई लगाए। बताई थन, नूरा मेंट पहिले, पहिले हमार मुर्गा ला, तब नूरा मेंट के बात आई। जा, जा जहाँ दई के आए तहाँ से लेके आ। जब नूरा मेंट नाई लगाबे तो तोर मुर्गो नाई आई। अब जा, ते खा चाहे ना खा, हम जाए थन, हम लगाई लेब।